माँ जी, मैं आपसे एक बात पूछने आई हूँ, मुझे आपसे परमिशन चाहिए था। बहिनी, तुहें कौने चीज के परमिशन चाही? परमिशन, ई परमिशन का होत है? तनका हिंदी में बोलो, जौन हमरहू समझ में आवे। अब का परमिशन, पहले माँ जी, माँ जी करत रहू, अब का परमिशन, परमिशन ई का हो? शुद्ध भाषा में बोलो बहिनी, हमरे भोजपुरी में, जौन हमरे समझ में आवे। तू पता नहीं कहाँ से खड़ी हिंदी, खड़ी अंग्रेजी, का बोलत हो, टंग पटंग हम जानी नहीं पाई। अरे माँ जी, परमिशन का मतलब हो आज्ञा लेनी। आपसे पूछने आई हूँ कि मुझे जाना है शॉपिंग के लिए। बहिनी, कहाँ जाना है? शॉपिंग, शॉपिंग ई का होत है? शॉपिंग वॉपिंग ई कौन चीज होत है? हम शॉपिंग वॉपिंग कबो खरीदबे नहीं किए है। अरे माँ जी, शॉपिंग मतलब खरीदारी करना होता है। शॉपिंग कोई खरीदने की चीज थोड़ी ना होता है। शॉपिंग मतलब घूमने जा रही हूँ, सामान कुछ खरीद के लाऊंगी। मुझे सामान चाहिए। मेरे पास लैक्मे का सारा लाली, लिपस्टिक सब कुछ खत्म हो गया है। मेरा आईलाइनर टूट गया, मुझे मस्कारा ये सब की जरूरत है। मेरी सहेली की एक शादी पड़ी हुई है इसी फरवरी में, तो मुझे वहाँ जाना है, तो सारा मुझे मेकअप का सामान लाना है, इसलिए आपसे पूछने आई थी। मैं चली जाऊँ क्या? ए बहिनी, तोहार बियाह भए अबहीं 2 महीना भए, तोहार कुल लाली, लिपस्टिक, अहई का अकारा मकारा, ई कुल कवन चीज हुए? आ जौ नहीं हुए बहिनी, तो तोहार कुल सामानमा खतम होइ गए। केतना रोज घोइटिउ कि तोहार कुल ओराइ गए? तोहार माई दादा काव दिहे रही? बहुत लाए रहू, बहुत लाए रहू, सुने रहन। काव लेके आयु बहिनी कि 2 महीना में तोहे जाए पर फिर खरीदारी करे का? और तोरे कौन सहेली बियाह परा बा? हमरे भाई सहेली सहेला किया नाई पठे उठे जात, एका हम नाई जानी। एका तो पप्पू से पूछो और हम पप्पू से बात ही करब। ई में नाई होई कि तोरे सहेली बियाह परा बा तो तू जाबू। ये दादा हो, जइहे मार्केटिंग करे, सामान खरीदे, वन्ने पठाई हम। देखिए माँ जी, अगर मैं आपका रिस्पेक्ट कर रही हूँ, इसका मतलब ये नहीं है कि आप मुझे मना करेंगी। ये तो मैं परमिशन लेने आ गई थी, क्योंकि मुझे पप्पू ने बोला था, और नहीं मैं किसी से पूछती उछती नहीं, मैं खुद ही जाके ले लेती हूँ। और मैं तो जाऊंगी, मेरी फ्रेंड की शादी है, वो मेरी क्लासमेट थी, तो मैं उसकी शादी में नहीं जाऊंगी? आपके मना करने से मैं थोड़ी ना मानने वाली हूँ। मुझे आप दुखी कर रही हो, मुझे आप परेशान कर रही हो, मैं बहुत दुखी हो गई हूँ। इस तरह से कोई कहता है क्या अपनी बहू से? कैसे आप बात करती हो? अरे ये तो बहिनी, ई कौन नाक चढ़ाई लियो तू? काहे तो तोहर नकिया फूलिया कौने नाते? अब वो देखा, तू जहाँ कहबो घूमे नाई जाए देब तो बेजाई, तू जहाँ कहबो तहाँ जाए नाई देब तब हम बेजाई। ये मोर बहिनी, हम इतना तो अति नाई सह पाए। पतोह, पतोह ऐस रहे के बा तो हमरे साथे रहो, और नाई तो हम पठाई दियब। जाओ अपने नैहरे, वहीं नखड़ा दिखाओ अपने माई और बाप का। हमसे यहाँ तिड़बिड़ तिड़बिड़ न आयो झारे कि तोरे कहे हम तोरे फ्रेंड का शादी में पठाई दियब, तोरे जहाँ कहबू तहाँ तो शॉपिंग पठाई दियब, ई कुल नहीं हो पाई। आ चली जाओ हमरे सामने से, भाग जाओ ऐसे हमरे सामने से तो बताई तुमसे, भागो ऐसे। आज मेरा मन इतना दुखी है कि मैं बैठ के बस, मुझे अपने मम्मी पापा की खाली याद आ रही है। मैं अपनी मम्मी पापा के लिए, जब मेरे मम्मी पापा कभी नहीं मुझे मना करते थे कहीं भी जाने के लिए, आज मेरी सास ने ऐसा कह रही है मुझसे। गांव में जो मेरी दादी एक गाना गाती थी, मेरा मन वही गाना गाने का कर रहा है, दुखी मन से जो मेरी दादी गाना गाती थी। मैया लाली के तरसे तोहार बिटिया, मैया लिपस्टिक के तरसे तोहार बिटिया, तोहार बिटिया माँ तोहार बिटिया, मैया सब कुछ के तरसे तोहार बिटिया। देखो बहू, हम तुहे ई नाय कहत है कि तू बैठ के रो, गाओ, दुनिया भर का ड्रामा करो। और ई ना कहो कि तुहे हम ई चीज रोकत है, तोहार मम्मी कुछ नाई कही, तोहार पापा नाई कुछ कही, लेकिन हम इतना नाई रोकत है। और ई का हमरे घर का भाई नियम कानून दूसर बा, तो वही हिसाब से हम कहत बाटी। अब तू यहाँ आया हो तो तुहे हमरे हिसाब से रहे के बा, अपने मम्मी पापा के हिसाब से नाई यहाँ रहे के बा। तो हम जौन कहब उहे तुहे करे के पड़ी। देखियो बहिनी, देखियो बहिनी, देखी ना, हाँ, केतनी कैसन पतोह हमा मिली बा, देखत हियो केतना नाटक किस। देखियो, तू अपने अखिए देखत हियो ना। हाँ जिज्जी, ये तो गजब, अबहीं आवत दियर नाई भयन है। अब इन्हें तो इन्हें बजारे पठाई दियो, ए यहाँ सर सामान खरीदे, इन्हें इनके दोस्त के शादी में पठाई दियो। ई कुल कौन तरीका हुआ? तो ई पप्पू के नहीं दिखात? उनसे कहे नहीं चाहिए आपके? कितनी मनबढ़ी है ये। का करी बहिनी, बड़ी मनबढ़ी बहुत, ना तीन तूरा है। खाली खाए के दाई कह दियो तो इन्हें चाउमीन चाही, बर्गर चाही। अरे ना जानी, ना जानी का ना और लिया था, मोमो टोमो, ये कुल का जानी का हुए। अब बताओ, इन्हें घर का खाना नाई निक लागत। अरे ना बनौहू नाई आवत, केतना तो हम सिखाई था तब जाके टेढ़ मेढ़ कुछ कह पावत ही, कुछ नाई आवत। कहानी कौन का महतारी बाप सिखाए के पठाइन, हमरे जीव का कंटक। यही नाते, यही नाते, यह पप्पू के देखे हमार देहिया जरत है, वो तो मुड़वो चढ़ाए बा एका। अबे कौनो बतिया हम कहित है कि भैया हो यस ना यस करे के चाही, तो उ एक बतिया हमार नाई सुनत। कहत है कि नाई अम्मा, तू पुरान जमाना क हो, तोहे नाई पता बा। अब बताओ बहिनी, हम पुरान जमाना क होई, हमें नाई कुछ पता बा। अब उनके यहाँ हैं जौन सुंदरी, उन्हें कुल पता बा। हमें बेवकूफ बनाए हैं सब, लेकिन हम चले थोड़ो देब इनके लोगन का, हम चले नाई दिए। तो बतिया सही कहत हो जीजी, हम तो अपने सामने अपने अखिए देखत बाटी। दादा, इनके बताओ, अबे जइहें बाजार, इन्हें लिपस्टिक खरीदे के बा, कहूँ न पठेउ जीजी, बहुत मन बढ़ जाई ना इनका, दिन पर दिन और मन बढ़ जाई। अब कौनो चीज ना, जौन कहा तो ना, एक बात न मानो इनका, ना ऐसे बिगड़ जइहें। वह सुखे भैया के देखत ही पतोह अब दिन रात सवेरे से उठ के वो काम करत है जीजी, वो 4 बजे उठ जात है उनका पतोहिया, चौका बर्तन खाना पीना कुल काम करत है, दिना भर करत है, केतना सब ओकर बड़ाई करत है। जाओ बहिनी दखिनहा, हमार करम फूट गए, पतोहे के नाव पे देखत ही काव मिली है, कहे भरे का। चाहे जेतना हमार हाथ गोड़ पिरात रहे, चाहे जौन भय रहे, मजाल बाई मेहरारू तनिको हमार हाथ गोड़ दबाए दिए, कुछ कह दे, कुछ नहीं, कौनो सेवा पाती नहीं बा। यहाँ तक कि हमार सड़िया कपड़ा हमें खुद अपने हाथे धोवे पड़त है। का करी, या तो झगड़ा करी घर में, कला करकच होई तब। ठीक बा जीजी, संतोष करो, का करबू, और कोनो सहारो तो नाई बे। कभी बेटउओ रहा कि दूसर आई जौन बाटी तौन वही है। संतोष करो कैसो न कैसो, हैं, का करबू? संतोष सही है बा बहिनी, का करब, संतोष करही के परी। देखत हो भैया बाबू लोग, आजकल के पतोह लोग ऐसे करत ही, तब बूढ़ा कुछ बोल दें तो सबका बेकार लागत है। तो अगर ये हमार वीडियो आप लोग का अच्छा लागी तो यहाँ पर तनिका ध्यान दियो, आपन सपोर्ट किहो सब लोग मिलके। धन्यवाद भैया बाबू, नमस्कार।